तुम्हारी। क्यों बाझों गए। हेलो दोस्तों, और बताइए आप लोग कैसे हैं? मेरे लाइव में फटाफट जुड़ जाइए और कमेंट करिए। अभी हम नहा के आए हैं, जा रहे हैं। और बताइए प्लीज़, आप लोग कमेंट करेंगे तो समझ में आएगा कौन मेरे लाइव में जुड़ा है। ए काजल, शिवम, क्या हुआ आज? कुछ नहीं भैया, उदास नहीं है, बस ऐसे बैठे हैं नहा के। बढ़िया है, अपना बताइए, आप कैसे हैं? हमरे वही मशीनिया अपना हेमा मके अथुआ बाटे, इतना बड़ा करी, जौन मोबाइलिया फंसा गया इस टाइम। नहीं भले आवा, हम लगाई बाहर झाड़ा। ठीक है, और बताइए शिवम भैया, धान वान लग गया आपका? धान वान लगाते हैं। आप कैसे हो? हम भी बढ़िया हैं, बस नहा के बैठे हैं और जा रहे हैं बाल झाड़ने के लिए। हाय, हेलो। और बताइए, आप कैसे हैं? घर में सब बढ़िया है आपके? कहाँ जात है? कहाँ गिट्टी है? धोए लेवा, निकल जाई। लाओ उधर, पाइपिया चढ़ा ले चारा छत पे। मेरा घर बन रहा है छत पे। सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है। इसे खोल दे। ये मेरे पता नहीं। बताइए, क्या है? नाश्ता वास्ता हुआ कि नहीं? तोहरे पिरितिया बा जोग लागल, जोगिया तोहर जोग लागल। अब देखा, ऐसे सही रही, कुछ टाइम चलाएगा। कि ना? तनी मैं हो गई, खेलेगा के लवा। जा कुर्सी लेके आओ, बैठा। बैठी तो हम जाते घरे। आज तो बैठते। जाते गाय तारी बटोरे। बना पकिया लेके लाए। जिन देखो, जिन देखो, जिन चढ़िए यूट्यूब पे। हाँ। तबे कहा थी ना। बताओ ना कहीं, माई। नेट स्लो चल रहा है। हाँ, नेट स्लो चल रहा है, घर पे हैं और फिलहाल अभी एक वीडियो पोस्ट किए हैं, जाके मेरे चैनल पे देखिएगा, इसी की वजह से एमबी खत्म हो गया है। वीडियो अपलोड कर दिए थे दोनों चैनल पे, तो इसीलिए नेट ख़त्म हो गया। मेरा एक और न्यू चैनल है, वो है जौनपुर की एक्टर्स, ऐसे करके है। आप लोग प्लीज़ उसको भी सब्सक्राइब कर लीजिएगा और शेयर कर दीजिएगा अपने दोस्तों के पास। वो भी न्यू चैनल बनाए हैं, क्योंकि ये वाला तो पूरा इस पे वॉच टाइम कट गया है, तो बहुत कम काम करेंगे, करेंगे इस पे भी, लेकिन उस पे ज़्यादा काम करेंगे। कर लीजिएगा भैया, और दोस्तों के पास शेयर भी कर दीजिएगा। अगर वो चैनल सर्च करने पे अभी तो उतना आता नहीं है, पर हमने अपने चैनल पे, मतलब वीडियो पे कमेंट किया है, आप उस पे जाके देखेंगे तो उस पे मिल जाएगा। वेलकम है सभी का। प्लीज आप लोग कमेंट करिए, तभी समझ में आएगा कि कौन कौन मेरे लाइव में जुड़े हैं और हमको देख रहे हैं। तो प्लीज आप लोग कमेंट करिए। शिवम भैया, कुछ बोलिए आप, कहाँ चले गए? लाइक कर दीजिए शिवम भैया। ठीक है सिस्टर, लाइक कर दीजिए। भैया जी, आप मेरे लाइव में जुड़ते हैं, मुझे बहुत अच्छा लगता है। और बताइए, कैसे हैं? Thank you भैया, आप लाइक कर दिए। और बताइए, कैसे हैं? किरण भाई ठीक हैं? अभी हम एक वीडियो डाले हैं, उसको जाके देखिएगा, बहुत अच्छा वीडियो अपने घर पे ही बनाए थे, अपने से एडिट किए हैं और अपने से ही थंबनेल भी बनाए हैं। तो प्लीज देखिएगा, कमेंट करके बताइएगा कैसा है। अभी फर्स्ट बार मैंने अपने हाथ से एडिटिंग किया है और थंबनेल बनाया है, तो प्लीज आप लोग जाके जरूर देखिएगा और बताइएगा हम कर सकते हैं कि नहीं। अभी तो उसमें म्यूजिक व्यूजिक नहीं लगाए हैं, बस ऐसे एडिटिंग करके डाले हैं और थंबनेल बनाए हैं। तो प्लीज देख के बताइएगा कैसा बना है। और किरण भाभी कैसे हैं भैया? अच्छा, गुलशन नहीं। नहीं, गुलशन भैया नहीं किए हैं, हम अपने हाथ से एडिटिंग भी किए हैं और थंबनेल भी बनाए हैं। गुलशन भैया भी करते हैं। अभी तो इस बार हमने अपना फर्स्ट बार मतलब एडिटिंग किया है और थंबनेल बनाया है। वो सिखाए थे हमको कि ऐसे ऐसे करना है, अपने से करो, तो किए हैं। देख के बताइएगा कैसा थंबनेल बनाया, कैसा वीडियो है। अच्छा है आपका घर। सब बढ़िया है भैया, पर इस टाइम घर पे कोई नहीं है, हम अकेले ही हैं। सब लोग गए हैं कहीं, अभी आ जाएंगे। और सब बढ़िया है। क्वेश्चन आपको। सही कह रहे हैं। गुलशन भैया तो बहुत सपोर्ट करते हैं, पर चल नहीं रहा है वीडियो, तो क्या करें? हाँ। यूट्यूब। हंस रहे हैं भैया। क्या? कमाई के उतरी हो का? अच्छा, जौनपुर? नाही, ऑफिस पे होत हो भैया, नया ऑफिस लेन ना, वहीं पे। हाँ, सबका। क्या लड़का कौन है? लड़का मेरे दीदी का लड़का है भाई। बहुत काली हो गई हो। सावन में हर कोई काला हो जाता है, हम भी काले हो गए हैं। पर ऐसा मत सोचिएगा, हम धान वान नहीं लगाते हैं कि काले हो गए हैं धान वान लगाने के चक्कर में। घर पे ही रहते हैं, पर हो गए हैं काले इस टाइम, काले हो गए हैं, दुबले हो गए हैं। मैं तो गोरा हूँ। अच्छा, आप गोरे हैं, सही है भैया। क्या खाते पीते हैं, हमको भी बता दीजिए, और कौन सा क्रीम लगाते हैं वो भी बता दीजिए, हम भी करें ताकि गोरे हो जाएं। काले तो हम शुरू से ही हैं और काले ही रहेंगे, गोरे होंगे भी नहीं। 1 मिनट आप लोग ऐसे रुकिए, हम आ रहे हैं, जाइएगा मत, लाइव में जुड़े रहिएगा। तोहरे प्रीत के माला रोग। काले गोरे, काले गोरे, काले तो हो गए हैं भैया। जा रहे हैं चाची के घर। मैं सही कह रहे हैं। आ गए चाची के घर। इधर से अच्छा आएगा, इधर साइड में रखेंगे। आ गए हम चाची के घर। चाची हो गई हैं पागल, दिमाग से हल्की हो गई हैं। रियल कैमरा में ऐसे ही दिखते हैं भाई, साफ नहीं आ रहा है यार। ओ my God. क्या भैया? इधर देखिए, इधर तो और तो ढीला आ रहा है। ये है घर तब ना। ना अच्छा होता है। कैमरा धर के चेक कर रहे हैं कि ये यार बढ़िया होता है, ये बगल दे, ये भगवान ये बगल का है। इधर ही अच्छा आएगा। ये देख, देख, ये। ना अच्छा होता ये है। देख, हाथ धरे हैं। ना धरे। भगवान ये बगल का है। कहिया मोटा आप चाची है। देखिए, दूरा। दो लोग जुड़ा है। रियल कैमरे में ऐसे दिखते हैं और फिल्टर मार के एकदम चमकते हैं, गजब है उसमें। इंस्टाग्राम पे जाके देखिए। का चाची, हद कइ दी है, काउ खाए हो? काउ खाए बहिनी? ना समझ का करी। गुलशन भैया, हाय। और बताइए, क्या कर रहे हैं गुलशन भैया आप? कहाँ हैं, घर पे कि दुकान पे? क्या? नहीं, नहीं, सब बढ़िया है, अपना बताइए। ठीक है, सब ठीक है, बस बैठे हैं। गुलशन भैया बताइए, कैमरा में मतलब साफ दिख रहा है फेस कि नहीं? पता नहीं काहे धुंधला दिख रहा है, पर आपको देखने में साफ दिख रहा है कि नहीं? सब बढ़िया है। बहन की कौन आ जा? आज मोबाइलिया ना हो, जियरा ना लागत। ठीक है। तोहरे। का करी बहनी? अब जात रहन जौनपुर, तब जौन टेढ़ वाले रोड पे काम करे, तब ना ते तो घोर ना ठीक हो ना। सही बात है, दूर एक सफर है। इनका भी नंबर रहा, सबका नंबर रहा। नहीं रहा तो दूसरे बाबा रहत रहे। सही। उनसे तो बढ़ के मोबाइल और सब ठीक है। कौन से? ओ भैया लोगन, ई बतावा, मनसेरू अगर कहीं काम पे जात हैं, कहीं नए देश में जात हैं, मोबाइल देब जरूरी होत है ना। मनसेरू से बढ़ के कोई चीज है नहीं। और भी चाहे अगर कुछ रास्ते में हो जाए, मोबाइल है, मने फोन कर दे, गाड़ी बिगड़ जाई। तब का? इतना पुरान गाड़ी लेहे हैं दूसरे की, वही के मारी। गुलशन भैया, बोलिए कुछ। भैया आपको नमस्ते किए, उसका भी रिप्लाई नहीं किए आप। अभी हम न्यू एक वीडियो डाले हैं, तो प्लीज आप लोग उसको जरूर से देखिएगा, बहुत अच्छा वीडियो है, अब बनाए हैं, डाले हैं, देखिएगा। और मेरा न्यू चैनल है, उसको जरूर से सब्सक्राइब कर लीजिएगा। का बोले, इतना टाइम चालू करके 1 घंटा पकावत रहा, पकावत रहा। मजे के लोग जुड़त हैं, तब मस्त लागत है ना। जब रोज के रोज वही टाइम पे लाइव चालू करबू ना, तब लोग आवत हैं। एक दिन चालू करबू, 10 दिन ना चालू करबू, कहाँ से लोग अइहैं? सही। 1 घंटा चलावे, 1-1.5 घंटा। तब का? कुछ मन ना करत। इधर जोन्हरिया इतना बड़ा बड़ा होइ गया हुआ है, अपने ओर ये भाई जोन्हरी एकदम हमरे वो खेतवा वाला छोट छोट बा, इतनी बड़ी बड़ी। पिछवा घर जमही ना जानत। बढ़त ना हो थोड़ा। बड़ी ठीक है। उनकर भटवा खूब फरत हो। हमरो फरत, हमरे मुँह गरम का पनिया तो गिराए दे रहा है ना, तब ना। कुछ मन ना करे। घरे रहत है मनई एकदम पगले नहीं, बाहरे कत्तो जाई हट गया ना। एकदम सज सवर के, पागल दिखत है। सज सवर जाई और फिर एकरे बाद मीटिंग मीटिंग करी, कपड़ा ढंग के पहिनी। अब इंस्टाग्राम पे वीडियो बनाई त फिल्टर मार के चमके लागी एकदम मनई अटिया। इसीलिए कहा जाता है नो फिल्टर। बिना फिल्टर के देखो हम ऐसे दिख रहे हैं, और फिल्टर लगा देते हैं तो एकदम अलग, लगबे नहीं करता कि हम हैं फिल्टर में। इसीलिए फोटो सब मांगत है ना लड़कियन के। हाँ, इसीलिए तो लड़के वाले भी देखने आते हैं तो देखो फोटो जाता है, फिर भी घर पे आते हैं देखने के लिए रियल में। कोई फोटो से विश्वास नहीं करता आज के डेट में, हर कोई रियल में। भाई, आप लोग भी शादी करना तो रियल में जरूर देखना, चाहे लड़के हो चाहे लड़की। फिल्टर से, फोटो से, मतलब फिल्टर तो छोड़ो, चाम मनई ना देखत, गुण सहू देखत। वो तो है, फिर भी बहुत लोग फोटो देख के पसंद कर लेते हैं, रियल में आते हैं तो देखने के बाद एकदम चेंज। कितने लोग हैं विश्वास ही नहीं करते हैं कि वही लड़कियां है कि बदल गई, वही लड़का है कि बदल गया, कोई दूसरा फोटो आया था, ऐसा लगता है। और जैसे देखो, रियल में हम कल्लू महाराज दिख रहे हैं, काला गब्बर। पर ऐसा कुछ नहीं, इतना काले नहीं हैं हम। काले तुम्हारे पीछे बैठे हैं। काली इधर बैठी हैं, चाची मेरी काली हैं। ओ भैया, हम काली है, देखत है। हमारे बिटिया होई कि हमारी कुल का ही आवत है। मायने तो काला गोरा नहीं रखता है, गढ़न सूरत अच्छा रहना चाहिए। काले तो व्यवहार भगवान खाली भी सबसे हैं। बढ़िया भैया लोग व्यवहार। हम तो ये जानी थी। सही बात है। व्यवहार सबसे आप लोग बैठे हैं ताकने के लिए कि कमेंट करेंगे तब तो हम लोग बोलेंगे, ऐसे पगलेन की तरह हम भी बोले कुछ। फटाफट लाइक और कमेंट कीजिए और हमारे लाइव में सबको स्वागत है। जल्दी जल्दी कमेंट कीजिए, जल्दी जल्दी जुड़िए। हाँ। जितने भाई बहन हैं सबको मैं बोल रही हूँ, फटाफट कमेंट कीजिए। जो हम लोग से प्यार करता है तो लाल दिल भेजिए, जो नहीं प्यार करता है, क्या बोलते हैं, वो टूटा दिल भेजे। सही बोल रहे हैं भाई लोग, बुरा मत मानिए इसका सब। जेके प्यार करे को चाची से हमरे ना, उ ललका दिल भेजे, और जेके ना प्यार करे को, उ वैसे जौन टूट रहा था दिल है ना, उ वाला भेजे। तो समझ में आई कि हमें लोग के केउ ना चाहत। हाँ, ए बुढ़ाई गया हो, बुढ़ाई बेर तो सब चाहबे करी का? अरे उहे मतलब ना है बहिनी। देख ला चाची हमारा ही। सुना, सोचा। अच्छा, ई पहले बताओ भैया लोगन, प्यार के मतलब माई बाप से प्यार मनई ना करत, भाई बाप से नहीं करत, बिटिया बेटवा से ना प्यार करत। सही बात, सही बात। का आदमी से प्यार करे तो वह प्यार का वाला? अब तू ही बतावा, एक हमार वहर बच्चा बान्हा बा, एक कुत्ता, हम कहीं भी जाब, दोनों हमरे पीछे पीछे चल देही। जानवर भी बहुत जानते हैं भाई, पीछे पीछे लग जाते हैं। हम लोग मार्केट, इतना मार्केट हमारा दूर पे है, फिर भी पीछे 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 जाएगा ही। हम लोग ऑटो में बैठ जाएंगे फिर भी पीछा नहीं छोड़ेगा, ऐसा होते हैं जानवर ऐसे। उसी लिए बोल रहे हैं भैया लोग, प्यार एक ही चीज नहीं होता है। लगाव बहुत खराब चीज होता है, किसी से, जानवर से हो या किसी भी चीज से हो जाए ना, तो बहुत बहुत कुछ कह नहीं सकते हैं। प्यार ऐसा चीज है। अबहीं के नमस्ते बोलत हैं भैया के। बतावा, भैया चला गए तब का? गुलशन भैया चला गया, फिर आए के फिर नमस्ते। बहुते कलाकार है तू तो। हम बैठी है तो दोनों मिला बैठा है ना, अब जहाँ हटे तहाँ दोनों मिला पीछे पीछे चल देही। ऐसे होते हैं भाई। ओके, अच्छा बा, बच्चा के बाने है खसीवा। घरे जा आदर्श रहा, आवत है हम ना। वही चढ़ के आवत, ई बैठे न देत निशा की। तो निशा परेशान हुई जाती, चाची के पकड़ा। चाची के निशा घरे में गए तो उनके कोठरी में जौने रूम में सुतत ही, वही रूम में गए है। तो कहत है, "चाची, हमरे रूम में टट्टी कुल्हा के मुत नहीं।" तब मतलब ओके भगाई दीहिन जहाँ तक करी, तबो ना भागत रहा, केवाड़ी से झाँकत रहा। जब हम गए तब गया है। सॉरी, मैं तुम्हारा वीडियो देख रहा था। वीडियो देख रहे थे आप, इसीलिए वो तो हट गए। अखिलेश भैया चले गए होंगे कुछ काम करने। पर हम जब लाइव आते हैं तब वो जुड़ते हैं मेरे लाइव में हमेशा। हम जब लाइव आते हैं, कोई जुड़े या ना जुड़े, अखिलेश भैया जरूर जुड़ते हैं। और उसके बाद अगर हम वीडियो डालते हैं तो उनका कमेंट जरूर आता है मेरे वीडियो पे। हाँ, तोहरे पीरित के बाबा जोग लागल जोगिया। देखा, एक हाथ नहीं बदमाशी। वीडियो डाले होई, तार मोबाइल रहा होई, वीडियो ना डाल पाए। का करी भाई? अब आई ही चाचा, घंटा टाइम है ना, उन्हों लगाए रहो ना। आज तो हम लेट आए हैं, लेकिन कल से बहुत टाइम से आएंगे। 1 बजे, 12 बजे, 12, 2 बजे ना? 2 बजे डाला, लाइव चालू करा। 2 बजे चालू करब अब। हाँ, 2 बजे चालू करा, 3 बजे तक। कल से हम आएंगे 2 बजे तक लाइव, आप लोग जुड़िएगा, जरूर से जुड़िएगा। अच्छा, अच्छा। अच्छा, नमस्ते। पागल हूँ मैं। नमस्ते। नमस्ते चाची, नमस्ते। खुश रहा भैया, हमरा वाऊ लेके जिया तू। हम तो सोची चाची के भुलाई जात गया है। चाची तोहरे सबके बराबर जो ना पूछत रहत ही। भले बतियौती ना केहू से, लेकिन सबसे पूछत ही। सबके पूछत रही थी कि केहू फोन आई हो कि ना ग्रुप में अपने। ये शिवम ओम भैया इसमें वीडियो ना बनावत है ना चाची? डालत है। डालत है। सीएम का और शुभम का ना आवत, सीएम के, रोहित के और मोटका के आवत है वीडियो। शुभम ना काम करते हैं, शुभम भैया ना? नहीं, वो कैमरा वैमरा पकड़ के चलावत है। उनकर मेहरारू यहीं हैं कि नैहरे? नहीं। फोन करत हैं शुभम भैया? ना। ना करते हैं? हमें लगे बस वो कभी काल जैसे बहुत बात किरण से बात हो जाता, नहीं तो नहीं। किरण भाभी हमरो लगे करे रही, बतियाई ना पाए। हाँ, वो दिन हम बतिया रहे हैं। बोलावत रहे गाना गावे बिदा, शायद दू तीन ठे मेहरारू आए रही। कहाँ आवत हर चैनलो देखा रही, गबो ना। हाँ, आए रही हैं। ना? आए रहे, डाले रहे हैं। हाँ, वीडियो डाले रहे हैं। डाले रहे हैं। लॉन्ग वीडियो, लेकिन देखा कॉमेडी चला बाटे, गाना वाना ब्लॉगिंग करत ही ना चलत बाटे, शॉर्ट चलत है, बल्कि शॉर्ट चला है उनकर, उनकी के यहाँ, वहाँ जौन गा रही, वही जगह शॉर्ट चला बाटे। आज भाभी मिली थी, क्या बोल रही थी भाभी? माला भाभी मिली थी। माला भाभी कब आएंगी वीडियो में? के लिए। अच्छा, माला भाभी मोबाइल ले ली क्या, बोल रही थी? हमने देखा दोनों मिला के, हमने ज्यादा उधर बड़ा निक लागत है, बड़का। ना? आवा अमरूद देई, आवा अमरूद देई तोड़ के, आवा लियाई के, तू लियाई के आवा तब अमरूद तो देई तोड़ के। आ झलुआ झुलाई। अच्छा। नहीं, वो भाभी। अच्छा, मोटी भाभी, मोटी भाभी तो नाम लेके बोलना चाहिए। नहीं पागल, सही में वो। ए भैया, ए हीरो, आओ देई, आ सारे। दोनों मिला साथ में रहत हैं। छोटका को अंगूठा चूस चूस के उठो मोट मोट कइन आवत बाटे। जा सो जा, गुड नाइट। अब कल बिदा गुड मॉर्निंग। तोरे भैया बहुत सच में नींद आवे लाग। का बात हो? रतिया भर भौजी सटा रहा त का होई? नींद त अइबे करी। जा सोवा, गुड नाइट। देख, खीला निकलल बा। खीला निकलल बा। के बैठी त धसु जाई। ओसेना को फाड़ दे। गुलशन भैया, बियाहवा कहिया करत है? अगले महीने में। बियाह करा जल्दी जल्दी, बराते लिया के चला, डीजे पे नाचे के मन का, नाचब खूब तोरे बियाह में। खूब नाचब तोरे बियाह में। और तोहरे मेहरारू के अइसन चीज तोहफा में देबे ना कि जिंदगी भर दुनू जने याद करबा। हाँ, केहू दे रहा। समझा? चाची तोहार बहुत क्यूट लग रही। चाची हमार इस समय पतोहे क हाथे खात हइन ना, तो फरियान है और क्यूट लगबो करत हइन। अरे ले, पतोह बनाइ के देत बा, खात हइन। ई मड़ा हम सोवत बाटिन मस्त गद्दा लगाइ के, उनके केथा टेंशन हो गया, फरियात हइन और क्यूट लगबे करिहैं। चिकनानो हइन, खूब गोरान हइन। ई मारी कही जात है। लड़का बच्चा है तो बियाह करा, पतोह आई बनाई के देई। और तू रड़ुआ है, तुहू बियाह करा, जल्दी से मेहरारू आई बनाई के देई, सेवा करी, तुहू गोरावा, तुहू चिकनावा और तुहू क्यूट लगबा। चाची तोहार बहुत क्यूट लागत है। कौनी ओर भैया क्यूट लागत, इतना भारी बीमारी से खुदे उठे है। चाची बहुत बीमार होइ गए रहे। इतना भारी बीमारी से खुदे उठे है, निदिया कबो ना लागत है, निदी दवाई खिया के सुताई जाइत है। हिंदी में लिखा, हमरे इंग्लिशिया ना आवत, तनी कम आवत। अब अखिए से तनी कम इंग्लिशिया फरियात है, हिंदिया चश्मा बनाई। टकाटक फरियात है। चश्मा बनाओ। इनके कौन लगते हैं? आओ सारे। ए? आओ। राहुल को कौन लगते हैं? बिटिया। कहिए। हमरे गाँव में जितना पतोह हैं, जितना पतोह हैं, कुल्हिन के खुला बाटे। आ एक एक महीना का आगे पीछे सबके लड़का होई। जब आसमानी बने किया होगा, आसमानी बीबी है। ओकरे बेचारी। ठीक है, ओके, 1 घंटे तक रहेंगे, 1 से 1.5 घंटे ऐसे बकचोदी करेंगे बैठ के। ठीक है भैया, ठीक है, ठीक है, 1 घंटे से ज्यादा रहेंगे। का कहत हो चाची? अछवानी बनाए के पियावे? हाँ, तार भौजाई ला बहिनी, उही बहाने अगर हमरे भौजाई जातिन, अछवानी पिसुआ पीस पीस ओन्हे खियाई। पहले बतावा। एकरे बाद हमहू खाई, त ऐसे तनी जौन लकड़ी भा है, तनी मऊ मांस चढ़ गया था हमरे लकड़िया पे। वो तो तार भौजी है न। कवन? वह जने के ऑपरेशन से भा है। ये राहुल बाबू के? हाँ। अरे। ये जौन गनियो भौजाई है, भौजाई खाली सब नाम के बा, अपन त अपने। हाँ, देखा, कभी वो कोई नहीं नाम ना ले। इनके एक, दुई, तीन, अरे, होइया बा लगभग अपने गाँव कितना जनी जानत हो? हाँ। जतिया, नमवा खा लेते हो, कहीं नमवा। हाँ, मजे के जने हंसत है। हाँ, सही में, बहुत जने। लड़का बच्चा सब गाड़ी लोड पे हैं इसमें। एक एक महीना के आगे पीछे होई, दू दू लड्डू, मतलब महीना में जान लो चार पांच भाई लड्डू मिली। 1 किलो ये तो लड्डू उतारू रहत है। अल्लाह भैया, लड्डू मिलबे करी। तो अपनो भैया के बियाह कर देती, भौजाई आवत। भौजाई यही एक्के दाय लड्डू मिली, लेकिन ई गौवा भर जेकरे जेकरे लड़का होइया बाटे, उ सोहर त गवैबे करी, अब सबके पहिला पहिला लड़का होइया बाटे, हाँ। तो सब लड्डू त जरूर देई। अब सब देबो करी, तो सब नचबो करी। तो? हाँ। और जेकरे ज्यादा खुशी होई, उ डीजे बजाई। समझ जा भैया, हंसा जिन, सही कहत है गलत, बतावा। ये बाद मोटाई जाई। अब हाँ, हाँ, सही कहत है। भतारे की रोटी का भी है। ससुरे की रोटी बहुत कसब से मिलत है, लेकिन दमदार रहत है सारे। जब तक महतारी बाप है, ऐश कइले, भाई जौन है, बा, अरे, ऐश करे कवन मतलब बा? देखत हूँ, सुना, मांस चढ़ते अच्छा, ना हम बा। गलत कहत होई का? भौजाइन के भाइन के आगे नाई चलत, ठीक? और जौन पतोहू के आगे सास ससुर के नाई चलत। नहीं, गलत नहीं, सही है, पागल। सही बात हउवे। एक आध जौन पतोह सही रही ना, जौन सास ससुर समझत रही, उहइ जौन ओसा करी। अब नहीं तो मार लाते तो जाए सास ससुर ओहर, बूढ़े बूढ़ा बाहर ही आए। ई जमाना चली गवा। आज के डेट में केहू केहू ना बा हो। आपन जांगर पैरू उन्हें केतना मानिने हुआ, केतना कुछ कहिने हुआ, बाकी वो अपने राहे रही हैं। अगर हम सही कहत होई, फटाफट जौन है औंठा के निशान और कमेंट कइके हम भेजा। तो अइसन घरे शादी करब, ना सास रहे, ना ससुर रहे, ना ननद रहे, बस हम, हमार मर्दा बस। वही त खाली मर्दा रही, त का उ अकेले रही निर्बसी के मतीन? नहीं हो। निर्बसिया ना रही। तो वही तो कहत हऊ, हमार मर्दा रही, खाली न सास रहे, न ससुर रहे, न जौन ननद रहे, न केहू रहे, अकेले खाली रहे, तो उहे बतिया हम कहत हई। नाही, सब रहा है, लेकिन हम जानत हूँ, अब बस उन्हीं साथ रहब अपने घर। नाही, सही नाही बात। सही वो। हाँ, सही बता रही हूँ भैया, सही। हमरे वरी से बोला गुलशन भैया तू। का कहे ना? सही बोल रही हूँ निशा तो। सास ससुर रही, जितना सास ससुर संभार देही निशा ना। नहीं भाई, हम चाहित है हमरे सास ससुर ननद सब रहे, सब रहे। सब रही, संभार देही, अपने मुड़े बोझा न रही। और जब अपने मुड़े परिवार ना रही तो कौन मतलब, ये बा, शुरुए से हमरे मुड़े आज हमरे घरे केहू ना बाटे, देखा तू, हमें अच्छा लागत हो, हमको ना। हाँ, हमारा मोबाइलिया ना देखा तो पगलन मती। ये बात तो है, परिवार सबसे बड़ा धन तो परिवार है। परिवार है, परिवार एक रोटी कम मिली, लेकिन हंसी खुशी से तो मनई रहा है बस। वैसे ही रहा, मोबाइल रहा तो दुइ दाईं अपने बेटवा से बतियात रहे, दुइ दाईं तीन दाईं। आज बेटवा का आवाजे ना सुनी है। देखा हो, निशा चाची सही बोल रही है। परिवार धन है और परिवार बिना बिखर जाए। ये कबो कबो सोचिला तो हम टेंशन हो जाइला, बाकी हमरे बिगड़त है, का बताई। जाए तो बहिनी, का करी। काली के बात सोचे खुद हमरे टेंशन भवा। तब जाए तो मनई अपने परिवार के लगे रही और अच्छी बात हउवे। एक रोटी रह। इतना भारी बा निशा, कहा जाना। देखत हई। नींदिया ना आवत रहा, रतिया भर उठ के बैठत रहे, बैठ बैठ। एमन दवाइया रहत, नींदी वाला खाए होत रहा है घर में। नींदी वाला दवाई हमेशा जिन खाओ। नाही, आज वाला विश्वारन होई, काले टेंशन, काल टेंशन को जैसे मुझे नींद ना लागत है। तब वो खाई थे, तब ये जाला जियरा जब घबराए लागत, तब यार ओहर करे लागी, तब चाचा सब कहते करे, "का करते बाहरवा बैठे 3 बजवा, हमके नींद ना लागत।" कहते सुत तब नींद लागी, उनहु ना सूते, काहे ऐस न होई हर वक्त डूल न जाए। बाकी हमार भाई बहुत अच्छा आदमी है, यही चाचा के नहीं क्यों न मिली भाई। गलती पे समझावे वाला, माने वाला, हर चीज आज के डेट में वो हम तो कही थे कि सात जन्म रही ऐसे ही आदमी मिले। अब लगत चाचा कुछ पिया है। का चाचा कुछ पिया है, बड़ी बहु मानत है। नानी मेरे बहुत मानत है। जब तक खाब ना तब तक खाई ना, बिना खाए ले ही कहीं चलता हूँ, हम खाब, पियाई पियाई ले ही तब कहीं से चल सूते। तब अच्छा नहीं तो ये बगल देखा था, खटिया ना देखते हैं। हम ननकी तोहार ज्यादा ही सूती थे मड़हा में। सही बात। बड़ी लगा थी, बड़ी बड़ी गेहूं से ना, लड़िया सियरा आए हैं, यहीं पे बैठा थे, खाली बंसुअरवा के डर। ज्यादा घर में सोआ कर। चार चाचा? चाचा का जो कर रहे हैं। अच्छा, ठीक, को बछिवा बाटे, बचवा बाटे। जाना तू बाहरे रहा, बहुत जरूरी बाटे। हम कबो कबो दरवाजा खोल कर सूती जाते, तब उठ के जाई, तब चिल्लाई, तब जगाई, तब बंद करत ही नंतर। हाँ, कबो कबो उधर में बैठ के सूती जाई। का करबो हम? हाय, हाय, हाय। बस अजे हमरे परा। कुछ मन ना करत बा करे उरे के। देखिए, मेरा घर बन रहा है उधर, कितना मस्त लौकत है ना। देखिए, वही मेरा घर बन रहा है, मिस्त्री लोग काम कर रहे हैं, लगे हैं। बन जाएगा। जंगला आज आया है और लगा है जंगला, दो तल्ला का घर बन रहा है। वो हरिया वाला रूमवा देखा, सीढ़िया वाला। दोनों देखात हो। हाँ, देखा। मस्त प्रॉपर दिखत है तुमको जो। ऐसे ऐसे निशा अगर बने के रही ना, ऐसे ऐसे धीरे धीरे बनवा के छोड़ू से, इकट्ठे ढलवाई उठी ना, बहुत अच्छा हो जाए। हाँ, धीरे धीरे जैसे काम होत रही, काम होत रही, वही में अपन बनत रही, बनत रही। पतरा उतरा मत रखा। पतरा ना रखाई। का पतरा रखाई, फिर उतरी, ऐसे अच्छा बाटे अपन। पतरा कौनो काम का आई? देवलिया जुड़ जुड़ के ऐसे खड़ा रही, एक के दा झटके में अपन ढलैया होइ जाई। तब का? होइ जाई काम। उतार के का करबू पतरवा, कहाँ रखबू? कौनो मतलब ना बाटे। पतरा उतरा ना रखाई। मम्मी कहत रही, लेकिन भैया कहे ना। फिर ई वाला रूम तैयार होइ गया, फिर धूप बगल बा। मम्मी मार लाए बाटे बाल भूजे बिदा। बोल दा। अब अकेले का जाई भूजे, आही तब भूजे। बड़ा अस्कित लागत हमें। तब का? के चले भूजे भाजे। तब चाय मांगे है। महिमा वहीं के अंदर रहेगी ना? महिमा, ए महिमा, यहाँ आ। आज निकली ना का, मरे करो। एक पता नहीं। नहीं। गोदरेज में तलवा नहीं मार के रखत हैं चाबिया। निकलवा लेना। एक किलो से निकलो। बाहरे रखा, सब लगाई हुआ है कि रखे बिदाए बाटे। इहे हाल बा। सही बात है। बहुत तकलीफ होई, सही है। देखा, अपन अपने होथेन, पराए पराए होथेन, कुछ ना कुछ एहसास तो हो ही जात है। मैं सब पराया समझ लेंगे, पराया मैं सब समझ लेंगे। खाली तू हमारा औलाद ना समझे, यानी मैं बस। भैया हमार वैसे फोन करे, हॉस्टल से फोन करे, जब निखिल हम। मम्मी का करत हो, मम्मी का करत हो, मम्मी नमस्ते, खुश रहा भैया। का करत हो मम्मी? हमके भैया ये बैठी है। बच्चवा खाएस मम्मी? हाँ भैया खाएस। बछिवा खाएस? हाँ भैया खाएस। तू उन्हें टेंशन जिन ले, तू अपन पढ़ाई करे गया, तू पढ़ाई कर। बतावा, वैसे हमार लड़के के फिकिर कर। मम्मी कौनो बात के टेंशन मत ले, दवाई ते टाइम टाइम से खाए जो, जोन हो। और जोन तोका खाए पिए के बा ते खाए जो, वैसे हमार लड़किया पूछत बाटे ये। बताओ। हमार दू ठे लड़किया हमें हरदम पूछत रहत है। अच्छा, मेरे विकास भैया देखत हो, तो पूछत करत है। काल कहा था चंदू, अरे मम्मी फोन लगाती काहे ना उठाते? उनके भैया हमार सिमिया बंद होई गई। कहता चल रिचार्ज बाबा, हम कहाँ रिचार्ज बा होई बाटे। कहता अच्छा चला ठीक बाटे। कहता खाए जो जो ना, आज कहता करे मम्मी कैसे पापा कुल हड्डी पियाज लगाए हैं। उनके भैया घाव लगा तब वो बिगड़ा रहा ना हो मजे का आज। कहत बाटे जाना था जो ना हुआ है, तो बामन तो तिती माँ का करे जो ना हुआ है, यार वर करत है जो ना हुआ है। काम संभाल के ना करत है, कहते भैया कहते कार करे कुछ कहते करा, नहीं मत परत राहे तो करेगी। वो बहुत समझावत रहा। हेलो, हाय। पैसा तो देवे, देख ना गहिन जात हन। ओन कहाँ गए? अरे मतलब, 6 बजे बंद करेला। निशा कैसी हो? हम बढ़िया हैं भैया, आप कैसे हैं? 6 लाइक, thank you, आप एक बढ़ा दिए। चाची जी नमस्ते। खुश रहा भैया, हमारा वाऊ लेके जियत जा। बहुत दिन बाद मेरे चैनल पे जुड़े हैं, बहुत अच्छा लगा। कौन भैया हैं? नाम नहीं पता, लेकिन चीन्हा पहचाना लग रहा है चैनल। अनुज हूँ, अनुज। अच्छा भैया, और बताइए आप कैसे हैं? आप जुड़ गए, बहुत अच्छा लगा। और बताइए कैसे हैं आप? जो साथ में वीडियो बनाई थी। अच्छा, कहाँ से हम देई? जब देख ना गए तब कहाँ से देई बतावा? कैसे मांग के देई? केहू से? चाची से, इन्हीं के लगे हम बोली तोली थे, इनके पास आइए ना बा। जा विकास भैया के लगे फोन कर दिए, 100 रुपया गूगल पे कर देंगे। हाँ, जहाँ से लेबा सामान वही कर देंगे गूगल पे। लाओ नंबरवा दे दी तुम्हें। आप लोग का चैनल मोनेटाइज हुआ चाची के, चाची का, आपका? नहीं भैया, मेरा भी नहीं हुआ, चाची का भी नहीं हुआ। हम लोग का नसीब ही खराब है, नहीं होगा। वीडियो चल नहीं रहा है तो क्या करें, नहीं चल रहा है वीडियो मेरा। चाची तो बनाती ही नहीं, छोड़ दी, पता नहीं क्यों। वॉच टाइम 3500 हुआ था, 500 बस बाकी था तो कट गया पूरा। गूगल हम ना चलाए भैया, जहाँ लेबे तो उनके फोन करब तब। हाँ, फोन पहले बतलवा ले, फोन पे बतलवा ले, कह 100 रुपये गूगल मार दे, तोरे मोबाइल में मार दे। अरे हमरे मोबाइल में मार के का करी? 84। अच्छा, गूगल करवाए पैसा ना लागत ना मोबाइल में? ये बात तो कौन सा है? 84 29 375 84 ये हो। एटा का नंबर बा? कहबो करा हो हमरे में। हाँ, ये बा। लगा दे, लगा दे। का लगाई दे? ये लगे लगाई दे, हम कहाँ फोन करके बतला दे, कर भैया 100 रुपये मांगत हैं। सेव कर देते ना। सेव कर दे विकास के नाम पे, ओकर बाद फोन कर दे, जौन बा बतला ले, ये लगे। ला सेव कर दे, जा तू बतियाई के ले ली है। कौना नंबर है? उहे बा, ऊपरा सेव करे विकास। तो लगावत है। आप लोग नहीं हुआ भैया मोनेटाइज। मैं भगवान। काऊ कहे है तोसे? आय? चाची। काऊ मांगे है तोसे? हेलो। हे भगवान। क्या करें भैया, भगवान को हम लोग भी बुला रहे हैं। भगवान काश नीचे उतर आते, ऊपर से भी रहम नहीं खा रहे हैं, देख रहे हैं इतना मेहनत कर रहे हैं फिर भी नहीं रहम खा रहे हैं कि हो जाए। अरे जौन आपके यहाँ कमवा करे थे। चैनल। अरे हम आज पहुँचे था, ये बात नहीं गुटखा लेके आया, ओकर बाद में मार दिया 100 रुपया। कै मिनट बाद तब आओ? कब करबा तो भाई, कै मिनट बाद? हाँ, सही कह रहे हैं भैया। अरे यार, पैदा चाहिए तो उससे मांगे। तो भैया, कर दें फोन में, पूजा व्यस्त है। हाँ, व्यस्त है। हाँ भैया, सही कह रहे हैं। ये बतावे चाहत रहा ना, तो हम कहाँ गूगल करवाए इनसे? उनका एक बार जाके गूगल हो गया, तो जाने वाला फोन लग। अच्छा, आप बहन हो, हमें लगा भैया हैं। इधर तो लिखे हैं, आप क्या लिखे हैं? अनुज। अनुज, हम, इसका मतलब तो लड़का ही हुआ ना? हाँ, मत लगावा, जाए दा, बिहान लिया, आज जा, कैसे हो? का कह सकी था, बतावा, हमरे पे। एको रुपया हम ना रखे बाटी, हमरे लगे होत तो हम देइत ना। मम्मी कहू देउ के ना करे, और सुबेर में तब कहि देवे चाहत रहे जब जात रहे। कल हमें ना दे तो हम आज तो सबेरवा जात रहे तब कहि चला आज जा, बिहान आया ले लिहा। बहन ही बहन। अच्छा ठीक है दीदी, सॉरी समझ नहीं पाए, हम सोचे कि आप लड़के हो। इधर अंजू लिखी है क्या? अच्छा, अंजू हूँ। सॉरी, हम अनुज ध्यान नहीं दिए, सॉरी सॉरी। अंजू हूँ। अच्छा, अंजू दीदी, दीदी मतलब अंजू राम कॉमेडी, राम कॉमेडी। पिए बिदा मांगा, बकचोद हो। अब बताओ, रोज इनके 100 रुपये पिए बिदा चाहिए। अब देख ना गए हम कहाँ से देई? उन्हें बेचारे 2 मिनट देखा चला गया संतोष कही के। पिए वाले आदमी की है हाल रहत है। अब पी के अब का पता, एक दिन ऐसे पिए रहन, लौट ही आए रहन। अंजू दीदी, और बताइए, आपका पेमेंट आ रहा है कि नहीं? मेरा तो मोनेटाइज ही नहीं हुआ, क्या करें? कुछ समझ में नहीं आ रहा है। मन तो कर रहा है बंद कर दें, लेकिन फिर बनाते हैं, सोचते हैं जाने दो, आज नहीं तो कल आएगा ही। मेरे साथ वीडियो बनाइए। हाँ, आपके साथ वीडियो बनाई थी तो पता नहीं, ध्यान नहीं है। देवा भैया के साथ घर। अच्छा अंजू दीदी, अब समझे। तब फिर कब बुला रहे हैं वीडियो बनाने के लिए? अब जाके समझ में आया। हम आपका चैनल सब्सक्राइब नहीं किए थे। देवा भैया के हमने जब ना करे, देखे गोरी से भाभी आए रही, अंजू भाभी, जौन गोरी से हमने साथे वीडियो बनाए हैं। हाँ, हाँ। वो नहीं। कौन देवा भैया? हंसत हैं। देवा भैया वहाँ जौन करे, मुत्तन दादा के जौन लिया गए रहे। अच्छा। उनकी के जब उनके घर का रहे, तो एक भाभी आ रही ना? हाँ, हाँ। वो नहीं है। अब नहीं बताते। काहे नहीं बनाती हैं आप वीडियो? चाची, चाची भूल गई, चाची भी भूल गई। चाची भी आज कितना दिन से वीडियो नहीं बना रही है, तो क्या होगा? का करी बहिनी, जौन अब हमें टाइमे ना मिला, तो फिर यार हमार सास गुजर गई, फिर यार लड़के के शादी होइ गई, अब नई नई दुल्हन कहाँ छोड़ के जाई? चाची के घर पे एक बहू आ गई है, मतलब दुल्हन आ गई है, उसके देख रेख में कहीं नहीं जाती हैं, घर पे ही रहती हैं और खुद का वीडियो नहीं बनाती हैं। इनका तबीयत भी खराब रहता है थोड़ा, इसीलिए। अभी कंचन भैया कल फोन किए थे, लेकिन हम नहीं जाएंगे बनाने, हमें कोई फायदा नहीं वीडियो से। क्यों, आपको क्यों नहीं फायदा है वीडियो से? आप तो वीडियो डालती हैं, आपका साथ भैया बता रहे थे, आपके हस्बैंड एक बार मिले थे तो बता रहे थे कि आपका पेमेंट वेमेंट आता है और वीडियो भी चलता है, आप लोग साथ में काम करते हैं। तो फिर आ जाइए ना, आ जाइए, हमारे साथ में काम करेंगी, एडिटिंग भी करके भैया देंगे और सब, मतलब थंबनेल वमनेल बना के देंगे। हम लोग वीडियो साथ में बनाते हैं, अभी तक नए नए लोग आए हैं काम करने के लिए। और जो भैया थे, मतलब मेरे साथ में जो लिवा के आए थे, उनका तो दो दो चैनल मोनेटाइज हो गया, पेमेंट उनका भी आने वाला है। अच्छा, ये है रामपुर का। क्या हुआ भाभी, आप काम करेंगी? बताइए ना मेरे साथ में। अरे मेरी बहन, मुझे टाइम नहीं मिलता, मेरी बच्ची स्कूल जाती है और हम दिन भर वीडियो बनाने लग जाते हैं और मेरा वीडियो व्यूज होता ही नहीं है। अच्छा भाभी, यही बात तो मेरा भी है। मेरा भी वीडियो, हम इतना पूरा दिन भर जाके मेहनत करते हैं, मेरा भी वीडियो चलता नहीं है, बहुत कम व्यूज आता है, तो बहुत टेंशन होता है। हम भी सोचते हैं साथ छोड़ दें, न बनाएं। कुछ दिन ऐसे ड्रॉप भी कर देते हैं गुस्सा में। इसके वजह से पता है मेरा 3500 वॉच टाइम होके पूरा कट गया। हम छोड़ दिए थे उस टाइम, जब होने वाला था तो मेरा व्यूज जा ही नहीं रहा था। 10, 15, 20, 50 ऐसे करके लोग देखते थे, 100 तक भी नहीं जाता था। इसकी वजह से बंद कर दिए, पूरा वॉच टाइम कट गया। अब इस टाइम फिर पूरा वॉच टाइम कट गया तो अब वीडियो उठा रहा है, रैंकिंग पे अब है, अब इस टाइम चलेगा वीडियो। अब मेरे पास टाइम ही नहीं है, मेरे पास टाइम ही नहीं है। आइए ना, कभी कभी आप बुलाइए, हम लोग आते हैं आपके घर शूट करने के लिए, आप नहीं आ पाएंगी तो। पूरा दिन टाइम पास करो, अगर इसे नहीं आता तो फिर मन नहीं करता वीडियो बनाने का। सही बात है, पूरा दिन अगर मेहनत करो तो व्यूज नहीं आता है तो अच्छा नहीं लगता है। ऐसा मेरे साथ भी होता है, पर क्या करें, मेहनत तो कर रहे हैं, पता नहीं भगवान कब साथ देंगे। किस वीडियो से नसीब तकदीर चमक जाए, कोई जानता ही नहीं है। वही बनाते रहेंगे, बनाते रहेंगे, आज नहीं तो कल उठेगा ही। क्या पता चलेगा कि नहीं चलेगा, अब तो भगवान ही जाने। मेहनत तो कर रहे हैं, आज नहीं तो कल मेहनत का फल का पता मिलेगा ही। पर बनाइए, आप मेहनत करिए, क्योंकि आपका मोनेटाइज भी हो गया, पेमेंट भी आ रहा है, फिर आप मेहनत करिए, आप पीछे मत हटिए। उसी में टाइम निकाल के अपना शॉर्ट वीडियो बनाइए, फिर ब्लॉगिंग करिए, लाइव चलाइए। लाइव से तो वैसे डॉलर नहीं बनता है, लेकिन ब्लॉगिंग कर लीजिए और इसके बाद अपना खुद से मतलब बोल बोल के डालिए आप। जैसे 2-3 बार। बढ़िया है, देखा यार, रोशनी आई। इधर आए नहीं ना। हाय भैया, सॉरी आपका फोन नहीं रिसीव कर पाए थे। अभी यही जस्ट बैलेंस कराए हैं भैया, बैलेंस किए हैं तो अभी बस लाइव चला के बैठे हैं। फोन किसी के पास नहीं लगाए हैं, बहुत फोन आया था, सॉरी इसके लिए। अभी पर लगा के आपसे बात करेंगे अजय भैया। हम तो चैनल बनाए हैं। अच्छा, आप चैनल नया बनाई हैं क्या भाभी? एक मेरा अंजू देवी है और एक मेरा वाला है। अच्छा, दोनों चैनल मोनेटाइज हो गया है आपका? बोलिए ना भाभी। भैया कल आएंगे वीडियो बनाने के लिए। अभी हम आपके पास फोन करेंगे और बात भी करेंगे। अंशु देवी है, मोनेटाइज हो गया है, उस पर 8000 सब्सक्राइबर हैं। अच्छा भाभी, मत उठाओ फोन। नहीं भैया, सॉरी, इसके लिए कान पकड़ के सॉरी। मोबाइल धरे थे और मेरे घर से सब लोग जा रहे थे पूजा, आज मतलब भैया के मतलब ऑफिस पे पूजा है, इसके लिए सब वहाँ जा रहे थे, तो इसके काम में जुटे थे, वही मतलब केला का पत्ता उत्ता लाना था, तो सड़क पे गए थे, मोबाइल साइलेंट करके चार्ज लगा था, फिर टाइम नहीं मिला, काम करते करते नहा धो के अब खाली हुए तो बैलेंस देखे, फोन आया था पर मम्मी वाला मोबाइल मम्मी लेके चली गई थी, तो फोन कैसे कर पाते, इसीलिए नहीं लगाए, लेकिन अभी लगाएंगे, आपसे बात करेंगे। यह वाला करिया बेगिया में देखा, उ बाटे ललकी बेगिया में देखा, पर्सवा। सब्सक्राइबर हैं, अभी मोनेटाइज नहीं हुआ है। 3,60,000, 60,300, 3,00,600, ऐसे कुछ करके है। इतना सब्सक्राइबर है फिर भी मोनेटाइज नहीं हुआ है आपका? कब लगाओगे? अभी लगाएंगे, इसी लाइव से, बस लाइव से हटेंगे तुरंत आपके पास भैया फोन लगाएंगे, बात करेंगे। पता है काम की वजह से टाइम नहीं मिला, और टाइम मिला तो जब देखे मोबाइल पे फोन आया था तो बैलेंस ही नहीं था कि फोन लगा लेते हैं। फिर भैया अभी मतलब आधा एक घंटा हुआ है बैलेंस किए तो लाइव चालू करके बैठ गए। वीडियो अपलोड करना था, अपलोड किए, छोड़े, फिर हम सोचे अब लाइव चला लेते हैं, तब बात करते हैं सलतन से। अच्छा, 3600, मतलब ऐसे बोलो ना, 3600 सब्सक्राइबर हैं। मोनेटाइज नहीं हुआ है भाभी? बैलेंस नहीं था तो खोलना चाहिए ना। अच्छा, क्या बोलते भैया, पता है, बोलते कैसे, फिर हम आपका बोल देते तो कर देते क्या बैलेंस? बैलेंस नहीं था, इसीलिए तो कल हम मम्मी के मोबाइल से फोन लगाए थे आपके पास और गुलशन भैया से लगवाए थे, इसीलिए वो किए थे तो हम बोले आपका फोन रिसीव नहीं कर पाए थे, तब इसीलिए उनसे करवाए थे रात में। कल परसों से ही, आज 3 दिन से बैलेंस खत्म है मेरे मोबाइल में और इस टाइम हम बहुत परेशान हैं, पैसा नहीं था कि हम बैलेंस कर लेते, बोल के करवाए हैं। नहीं, क्या नहीं भाभी? अभी हम आपसे बात करेंगे भैया, और भैया बोले भी थे कि बात कर लो वीडियो बनाने के लिए, तो हम बोले ठीक है, बोलना चाहिए ना। अब अगली बार बैलेंस नहीं रहेगा ना तो हम खुद बोल देंगे कि बैलेंस नहीं भैया, बैलेंस कर दीजिए। मेरे मोबाइल का बैटरी नहीं टिक रहा है। चल, ठीक है, बाद में फिर कभी मिलते हैं, बाय। ठीक है भाभी, बाय। आप बताई नहीं, मेरे साथ में वीडियो बनाएंगी कि नहीं बनाएंगी? बाय बाय मत करिए, पहले बताइए कब आ रही हैं और कब बुला रही हैं वीडियो बनाने के लिए। आपका नंबर नहीं है भाभी, नहीं तो हम आपके पास कॉल किए होते, बात करते। कुछ बात भी था, कुछ बात करना था पार्लर के लिए, मतलब पार्लर का काम होगा, दुल्हन उल्हन सजाने का, तो बुकिंग मिलेगा तो बताइएगा आप। इसके लिए कुछ बात करना था तो आपका नंबर नहीं था। टाइम नहीं मिलता है, बात करने के लिए भी टाइम नहीं मिलता है आपको। हम ज्यादा टाइम नहीं मांग रहे हैं, 5 मिनट का टाइम नहीं मिलता है बात करने के लिए। भाभी, इतना बिजी हो गई हैं आप। ठीक है, ठीक है भैया। आप मेरा नंबर ले लीजिए या फिर अपना नंबर मेरे, कैसे बताएं आप? हम आपके वीडियो पे कमेंट कर देंगे अपना नंबर, आप मेरा नंबर ले लीजिएगा, नहीं तो। अच्छा, एक सेकेंड, हम लिख रहे हैं खुद। इधर चैट दे ही नहीं रहा, हम चैट नहीं कर सकते हैं, बोल सकते हैं बस। वीडियो बनाना बंद कर दिए। अच्छा, वीडियो बनाना बंद कर दिए। हम वीडियो के लिए नहीं बोल रहे हैं, वीडियो आप मत बनाइए, कोई बात नहीं है। वो तो आपके ऊपर डिपेंड करता है कि आप बनाएंगी, नहीं बनाएंगी। हम पार्लर के लिए बोल रहे हैं, पार्लर में मतलब सजाने उजाने का काम होगा तो बताइएगा मुझे, दुल्हन तैयार करने का, शादी विवाह में कैमरा चलाने का। भैया से हम बोले थे कि बुकिंग मिलेगा तो बताइएगा दुल्हन तैयार करने का, तो बोले थे ठीक है, बताएंगे। आपके यहाँ घर बगल में, मतलब घर पे बगल में किसी का शादी उदी पड़े तो जरूर बताइएगा। ठीक है। ऊख झुलाए दे भैया। क्या हुआ भाभी? ए सुधांशु, जा घरे कवाड़ी बंद कइके आवा, जा देखा खुला बा। कुकुर का वही मार के बंद कइके आया। जाओ भैया, कुल दरवाजा देख के आया, बंद हो, खुला हो। मेरा मोबाइल भी चार्ज नहीं है, बहुत कम चार्ज है। कौन है भाई, मुझको बस देख रहा है और कमेंट नहीं कर रहा है? प्लीज कमेंट करिए, तभी तो समझ में आएगा मुझे कौन देख रहा है मेरी लाइव में जुड़ के। चाची हो। चाची मेरी बैठे बैठे थक गई, जाके सो गई। देखो। ये सब तो हमारी बच्चवा मारा है का? का करत? अब हम मिलते हैं कल फिर से लाइव में, आप लोग जुड़िएगा और ऐसे जैसे इस बार मुझे प्यार सपोर्ट, मेरे लाइव में जुड़ के मुझसे प्यार से बात किए हैं, ऐसे कल जुड़िएगा आप लोग प्लीज और ऐसे ही बात करिएगा। मिलते हैं नेक्स्ट लाइव वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। सब लोग जाइए अपने घर, हम भी जा रहे हैं।